जल्दी बटोर ले, एको काम नहीं। का, कहाँ जात है? अरे, हरामजादी। का भयल? कहिला कि हमें टोकन मत कर। तो का भयल, हम खराब है का? हम टोक देली का, जैसे जनाता कि हम तोर मेहर हईला। कहीं टोकब नहीं? मेहर है तो मेहर की ना रहो। का तोरे कपड़ा में बैठल है का? अच्छा बतियावत है। मान ला कतो हम जात है कौनो काम धंधा से, हाँ? ना जा बहरवा तो का हुरबू? कहाँ? हाँ? तू हमार जैसे जना तो बुरा ना तो मुँहे जूठो न लगे। ना कबो हमार टिकुली लिया के देला, ना कबो लिपस्टिक लिया के देला, ना कबो पाउडर लिया के देला, ना कबो काजल लिया के देला। खाली भौजाइन के देखबा के, "अरे, वो कितनी नीक ह, गजब ह, बहुत सुंदर ह।" ऐसे कहाला। अच्छा, आपन चल, मेहरिया अच्छा। सबके खराब रहेनी। हाँ, चल, चल। कहाँ जात है यार? सब्जी फिर ले ले। टोकले थी हरामजादी। तो का दूसरे के टोकी? तो हम जिन टोकल कर। काहे तोहर मेहर है ना, तो किसे ना पूछे तो का दूसरे गाँव से पूछे जा? हाँ तो चल, हमारी गाँव में ज्यादा बकवास कर दी तो जबनिया खींच ले। काहे ऐसे बोलत है हो? हम तो ना पसंद रही का? हैं? जो वही माई के पसंद है, माई के लगे रहो। हैं? हमारी गाँव ज्यादा जुबान चलावे कोशिश चला, ठीक हउए। हाँ। बतावा, एन ऐसे बोलत हन, जैसे ना तो हम इनके मेहरा ना आइला, हमर रखेल बना के रख लेन। तो कवन हमसे सुंदर हउआ कि बहुत तोहर नीक लगला का? बतावा, हम तवने पे बुरा कहानी, हमार बेटवा बड़ा नीक हउए। बताइले नहीं ना, हम फुकौनु। नेबुला काहे ना लगवला हमार पिया, काहे नेबुला ना लगवला हमार पिया, बाग लगवला, बगैचा लगवला, बाग लगवला, बगैचा लगवला, नेबुला काहे ना लगवला हमार पिया, नेबुला काहे ना लगवला हमार पिया। हट रे, डरिया ना, का हौ? अरे ये माई, का रे? ये बता, कौआ के नहीं आई? हमार एकदम जिंदगी चौपट कर देत हो तुम, मतारी हो, पतोह मिल के दोनों। करे हम का तोर जिंदगी चौपट करे, अरे अपन पतोह, सुन, अपन पतोह अपने कब्जे में रख। हैं? ऐसन छछुन्नर हम जिंदगी में कतौ देखे ना रहे। करे पगलाए तो ना गए, पतोह में का कमी हो कि का कमी हो? हाँ, गोर अच्छा, ये बताओ, हम कतौ घरे से निकलत है नहा खाए के, हैं? लपाका, कहाँ जात है? अरे, कहाँ जात है, का करबू तू लेके? अरे, तोर मेहरारू हो, पूछत हो। मेहरारू हो, मेहरारू ऐसा रहेली, कहीं लिया ले अपन तय देख होई। हाँ, तो हम देख ले, जो कहूँ अपन देख ले। कहाँ जाब? हाँ? तब तक तू मर के रह, ओ का भइल हौ? ओके समझाए दे माई, ज्यादा हमसे जुबान जिन चलावल करे, और नहीं जौनी दिन हम अपन हाथ उठाए देम ना, मार के दतवा उतवा तोड़ दे। अच्छा, ई बताओ, इहे पूछले होई ना कि कहाँ जात है, तो कह देले तो हम यही जगह जात है, बस। कौन बात में बात रहले माँ? हम देखी ना, जब टोकला ना, जौन टोकला ना, हाँ। टोकब कह दे, वो बंद कर दे। हम जहाँ जात हई, कहाँ जात हई, का करी, हम कुल बताए के जाई ओके? हाँ? बोल। अच्छा, मतलब, तू अपने मन का राजा रहबा, तू हव अगर कही कि हम कुछ करत हई, तू जिन बोलत तब? अरे, और का करी, घरे के खेतिया गिरस्ती करी, गोरुआ चौरा देखी, हाँ? तोहू जौन है, यहाँ बुढ़ाई दा, गीत गावत बाऊ। तो का करी, हम अपन दू ठे गइया लेके अपन जियावत खियावत खात बाई अपन। हाँ, तो जियावत खियावत खात क्या हो? तोहू समझाए दे कि इज्जत से कायदे से करा खा, और हमरे ज्यादा फेरे पड़ी तो ज्यादा दिक्कत न होई। अच्छा भैया, जाओ के हम समझाए दे। हम जात हई, हाँ, हम जा, समझा जैसे लागत है चौके बैठे जात है, गौने जात है, तुम्हें टोक देले तो तोहर गवन फेल हो गया। चौके के बात ना हम आई, एक चीज बताए दे, आदमी जाला है का, केहू को बोली भाषा हो, कोनो काम से जात है, काम ना भयल, तब? अच्छा। हाँ, जैसे ओके लागत समझा दे, हम जात है। नौकरी पर, तो हम उठिया, जैसे लागत नौकरी पर जात हन। बतावा बहनी, गोर अंगार इतनी सुंदर का बा, ओकरे हाथे में कुल गुण भरल बा। सिलाई ला, पुराई ला, पढ़ाई ला, लिखाई ला, कुल ओकरे चुटकी भर बा। आ ये निबहरू, ओके कहत हन, "ऐसे ना वैसे जा निबहरू, तोहू हम का करब, हम बहुत होई समझाई भरे का हउआ, जा।" बतावा, यही बोलाए, आवत कहले रहन, 2 घंटा से आई के ही महुआ तरे हम बैठल हई, कतौ कोइया गिरत है, कतौ का गिरत बा, कतौ ऊपर से ई कुल गिरत बा, आवत ना है। अरे हमार करेजा हो, आई गए हम। आ गया? हाँ। बियाह होइ गल, बदल गया तू। अरे का बियाह होइ गल मेहरारू कि हम ना, हम लड़का रानी तो हई कि हम प्यार करीला। चला, का प्यार करता तो हम ऐसे थोड़ू न रही। का भया तोहरे? 2 घंटा से अगोरत है, तोहरे याद में हम आधा ना रह गए। नहीं, नहीं, हे देखा, जौने दिन तोहार तोहसे जौने दिन तहार उर्दी छुआइल, वही दिन से अन्न पानी छोड़ देहे रहे, समझा? नहीं, नहीं, तू अन्न पानी जिन छोड़ा। अरे नहीं, हमार करेजा है का, तोहे बहुत प्यार करीला, तोरे बिना तो हम एकदम, हमरे उहाई तक ना लगत। अरे जवन उहाई लगत बा, आजकल तो बेडे के, डबल बेडे के मजा लेत बा। नहीं, नहीं, ऐसन कौनो बात ना हो, समझत हो? ई ना गुद गुद बाटे, ओकर मजा लेत पाया। ऐसन कौनो बात ना हो, तू एकदम चिंता जिन करा। ये देखा, जैसे हम तोसे प्यार दुलार करत रहे ना, अब ओहू से ज्यादा प्यार दुलार करब। अरे हाँ करबा, हम तहार ना रहनिया कहनिया जानत हई। अरे तू अब काहे खिसियात हऊ? हाँ, बिना हम ओकर निहार कर देला। काहे खिसियाइल बारू जान लेबू का हो? काहे खिसियाइल बारू जान लेबू का हो? बोला हमर सुगनी, परान लेबू का हो? तो एके यही पे देखा हम बनाए है गाना। हाँ। झुमका झुलनी चूड़ी कंगन हार बनवावली, ऊपर ले नीचवा ले तोहार के सजावली। बोला हमर सुगनी दुकान लेबू का हो, बोला हमर सुगनी दुकान लेबू का हो। अरे हमार चिरई, इतना सुंदर गाना गावेलू तू। हाँ। तोहे हम ऐसन सोचत हई ना, हाँ। ले चल के स्टूडियो में गाना गवा के तोहे वायरल करा दी। अरे नाही, स्टूडियो हाँ? अब का हम स्टूडियो में, जब बड़की स्टूडियो तो ओकरे संगे मनावत था सब खत्म। अरे ओकरे संगे कुछ ना हो, तू काहे इतना चिंता करत हो? हाँ? आवा चला, आवा देखा, वही जौन अब त कक्का के मड़ैया में चला आवा, वहीं मिलल जाए। एक दिन गाना गावत बा, गाना गावत बा, कहत बा कि मजा मार लिए, मजा मार लिए ननदो के भैया सखी, मजा मार लिए ननदो के भैया सखी। गाना गावत बा, डबल बेड पाए बा, मन गुज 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 अरे तोहा कैसे बताई, आय? हम सीना फाड़ के दिखाई का? अरे हमके मालूम हो तू कितना हमसे प्यार दुलार करत है। अरे हम बहुत प्यार करीला हो, तोरे बिना हम रह ना पावत हई। अरे हमरे 2 दिन से हम काबा का कर तोसे चला है का, वही कक्का वाली मड़ैया में ना, वही एक खटिया हो, वही खटिया पे चला आराम कर ले जा। अरे नाही, जानत है, अब कुछ करा लाए ना है, जाना? का भयल हो? तनी हमार घाव भाला फूट गया। घाव भाला फूट गया हो? हाँ, खून निकलत रहा। तो ऐसन काहे काटू कि महीना के दिन चलत हो? हाँ, फुरिया भला फूट गया ना, कैसे तुमसे कही अब लाज लगत बा। अरे, तो हम लजा जी बाबू, तो चला हल्का अगले हफ्ते में आई। चलो ठीक। हैं? ठीक है, एक हफ्ता बिताए के तब आया जाना। हाँ, एक हफ्ता बिताए के आई, तब कायदे से मुलाकात होई। चलो ठीक। ताकि वही मुलाकात में कामो हो जाए। चलो ठीक। हो कि नहीं? तब का? हाँ। तू ओहू चूसब, हम आहू चूसब। अरे तोहार चूसब, तू ओके कारण बा चूसब, तू तो माई के पसंद कह, तू हमार पसंद हऊ, हम तोहरे बिना ना रह पाई। हाँ, आवा चली, आवा। चलो। आवा। आवा तोहार अथुआ देवाई दे। का? मेडिकलवा से। साड़ी का? हाँ, आवा। बतावा, बेटवा हउवे पतोहू के मनते नाही बाटे। रात और दिन किचाइन कतौ जात रही, न ओकरे हाथे के खात बा, न सोझे नहात बा, बस खाली उड़ल रही, हम यहाँ जात हई, हम वहाँ जात हई, उड़ल बा। अब उ टेंशन में हम बतावा, अब का करी, कवन उपाय लगाई? ऐसन के पतोह बाटे, हमें तो बड़ी टेंशन। ए अम्मा। का बहिनी? अरे रुको, बैठो, बैठो। अरे का दुलहिन, का? ई बतावा, बबुआ ई अच्छा काम करत है? अरे बहिनी, हमरे बड़ी नई नई दुलहिन आइला घर में, ओके देखत है, जइहे पड़ोसी के देखत। अरे का कहत हऊ, रात दिन किचाइन की पूछे। अब रोई रोई हमसे कहत, बतावा हम का करी? तो बबुआ के कुछ समझे के चाही ना, बबुआ तो कुछ समझत ना, अपने आगे पूछत है। कहतन तय और तोर पतोह जो लेके रहे। तो का करबू? अब घरे में बैठाए बाई बहिनी, तो का करब, करबे करब। तो ओकर रोआ ढोबी तो सुख से रही है? का रही है? हाँ? इतना तो समझावत है आड़े पीड़े, लेकिन जब समझे तब ना। हम तो ये का बबुआ बोला है, बोला के पूछ ला उनसे, अगर उनकी चाहत का। हाँ? और तोरे तो आवाज निकलत ना है। हम का करी, हमरे बड़ी सोच धइले, हमारे अंदर से आत्मा इतना दुखी है, दुलहिन कहत है इतना दुखी है, हम न केहू से रोइ सकत हई और न केहू से हम अपन दुख बांट सकत हई। मालूम हो, हम गले घास करे। हाँ। घास करे गले त उ जौन रहिले, का नाम ओकर हउआ, नमवा नगद हो? पूजवा? हाँ, पूजवा, पूजवा। जौन बा बगनिया के। ओकरे मोबाइल में एक दिन ओकर फोटो देखले रहे हम। देखले हो फोटो ना? हाँ। आ तोके विश्वास भैया मोली देख। तब इन दोनों जने बैठ के खूब प्यार दुलार करत बा, खूब निक निक गाना गावत बा, परान लेबू का। हम कहत, "ये बहिनी दीदी है इनका?" फिर ताकत तो दीदी है ये ना है। तब हम देखली, देख के तुरंत भागल चली आए। तब के जाने रे, उ है ना कुछ करे होए हमरे पतोहिया, बेटउआ के ना पतोहिया के मानत है। अच्छा, ये पहले बतावा, तब बेटउआ नान के दूध पियत है? तो ओकर कौन गलती है? सही बात हउए, का हम बताई? हाँ, अपने बेटवा सही गलती ना बात है, सारी दोष हमरे बेटउआ में, फुकौना में। का करी? अगर उ सुनी तो कितना तकलीफ होई, कब तक ले छुपैबू ई पहले बता? कब तक ले छुपा सकल? अब का करी बताओ दुलहिन, कौनो बुद्धि तही दुलहिनिया काटी न जबरी जाल करा। अब तक कहा हम? तही कह दे कि दीदी हो, तू जबरी जाल करा, वो सुतल बैठल है, जबरी जाल करा, अब मांगल करा। अब तू ना हो, एक बार देख के देखा। अब का करी? हाँ, एक बार देख के देखा, का करबू? मुझे टेंशन हो गल, खुदा सोचा सोचा हम करी का भगवान देखा बताओ। तो आधा ना रह गए, खाली ये बेटवा पतोह टेंशन में आधा चला, ज्यादा टेंशन मत करा। एक काम करा था, चला, देखी का करत है। चला, देखी भैया आए कि नहीं। चला बहिनी। खाना वाना खैलन कि भाई ओहरा पाए, तो जा देख ले। देखा। जा, हम ही रहे, जा, आई कि चली। चला, घरे के का करबू? अरे बहिनी, हमार बेटे कुछ काम चले? घरे हमार इच्छा नाई करत, जानू, बन्ने रोवाला हमार दिमाग खराब हो जाला। अब का चला। करबू रोवत है ते? हे। का हो? का रे? हम सोचे हो। अब के? को नहीं? चला खाना खा ला। का बनौले हई? दाल चावल भिंडी भुजिया। जो खो, हम दाल चावल ना खाई। तू ना खइबा? नहीं। तू ना खइबा तो हम कैसे खाब? जो खाए ले, माई के दे दे, तै खाए ले। अरे माई, माई तोके मालूम हो कि हम भिंडी और दाल हम एकदम ना खाई। तो का बनाई, बताओ, जाई हम बना दे, का खइबा? का खाब? हाँ। तोर करेजा खाब। हमार करेजा खा लेबा तो का पेट भर जाई? हाँ, पेट भर जाई। तब ला हमार करेजा हमारे जिंदगी में से निकल जाती ना, तब तो हम सुखिया हो जाए। तब कहाँ जाई? हैं? कहाँ जाई? कहाँ जाबी? जो माई से पूछ, कहाँ जाबी? माई से का पूछी? माई माई लियाई ला, माई जाना है। तो मइये मउरवा बांध के गइलनी, मइये बाजा गाजा से गइलनी, गा तरला तोही ना, तोही ना सिंदुरवा डले। हमें देख, ज्यादा परेशान जिन कर। काहे? हम खाई न खाई, का करी न करी, जब हम तोके बोलाई तो बोलल कर। अच्छा, ई बतावा, तोहार हमें चिंता न रही, दूसर कोई चिंता रही? तू बिना खइले दिन भर घुमल रह, बहुत टेंशन रहला। अच्छा, हमार बहुत टेंशन रहला ना? हाँ। हम कहाँ जात हई, का करत हई, कहाँ खात हई, कहाँ पियत हई, कहाँ सुतत हई, कहाँ बैठत हई, एके तू टेंशन मत ले कर। इतना तो पूछा के हक हो। कौन हक हो? यही कि तू खात है या कि ना खात है, कहाँ जाता है, कहाँ आवत है। भाई, हम ना पूछे तो का दूसर कोई पूछी? तार मेहरारू हम ही कि दूसर कोई तार मेहरारू है? नहीं तो हमार मेहरारू बने के कोशिश जिन कर। तो का दूसरे के मेहरारू बनी? हम तोके पूछा ही के ना हो। नहीं, हम पूछब। हाँ, चल हट। अरे, अब जल्दी नहीं तो चला, भिंडी के बनल हो, दाल हो, खा ले। चला, अच्छा, हम गोभी के सब्जी बना के खा ले, चला। चला। ज्यादा हमसे ना अड़चल जिन कर। ना खाना खाइबा? नहीं। तो तू ना खइबा तो हम ना खाबो, जा तू सुत। जो जिन खा चाहे ऊपर पर जा, हम तो यह चाहत है, हमार वहाँ सुग्गा चिरई हमार वहाँ रोवत होइहैं, ये निहार राड़ो आइलिन हम्मे जौन हो अथुआ कर। चलत है, देखी हमार कहाँ है नो। फोनवा छोड़ के जाने मन की हो। हेलो, कहो, ई बतावा कि बोलाए के, बोलाइला, ई ना काला की आई? आ? अब काहे ना बोलत है? बोला, अब तो ना बोलबा, अब तो, ई बतावा, अब तो ना बोलबा, अब तो भुलाइ गला हमके। हाँ, अरे, उ जौन आइल बा, लतखोरिनिया, चपटहनिया, ओही के लेके चाटत बा, सूंघत बा, हाँ? ओही के तो कुल सुनत बा, हमार कौनो चीज सुनत है, हाँ? अरे, अरे, कौन है रे? अरे। कौन है रे? अरे, बोली नानी का तो तोरे रे? कहाँ खा? ई हम जानती अम्मा पूजवा है जे। कहा तो पहले ना, पता नहीं कहाँ कहाँ बोलो रे, नहीं बा, ऐसे कहा तो। कहाँ? ई मोबाइल लगा तो ये छूट गई है ना? हाँ, गलती। वो अगोरत रहल, वही, वही बदे। टेंशन मत कर। अरे, आवत है वीडियो से। करे हमार मोबाइल है, छूटल रहल है। ए या, काहे है बबुआ, तैसे बैठा हमें लगवा था? का है भौजी? ये बैठा। अरे, तब बताओ, खड़े खड़। अच्छा, बताओ अरे, बहनी। बैठ जाए पे। बैठ। हाँ। बैठ जा। बोला। ई, कनी केकर फोन आवे उठैले रहे। के रहल है? कनी कैसन जानू, बाबू, सोना। तो कनी के कतनी माली छिनिया जब से आइले डैनिया आइल है। का कहले से कुछ कहले जाने? कहा तो जानू कनी कहाँ कनी कैसे मिले? वही सब के ठेकेदार हो, वही के जानू ना हो। अच्छा। मेहरारू बोलत रहा, तोहर ए भगवती बबुआ। माई ले जा, मेहरारू बोलत रहा। मेहरारू? हाँ। रहल होई कंपनी का मोबाइलिया में ना बोलतीन कौनो मेहररुआ। कैसन जाने माना करी का, का कहत रहले? अब ऊ गाना के कहत रहा कि जाने मन गाना सुनबू। देख बच्ची, सुधर जो, अब लाइन हो सुधर। देखा, इतनी सुंदर मेहरारू, छछुनरी के देखा, कैसन भगवान के सूरत गढ़ले हैं। एक चीज बता दी भौजी। न गढ़ले होइहैं। ये देख, जब दिल आया परी पे, गधी पे ना, तो परी का चीज हो। अच्छा, एक दिन यहाँ गधई नीक लगी। चला, जब नीक लगी तो नीक लगी। अब भाई हमार जवन हो, कौनो ऐसन बात ना हो। अच्छा। हाँ, हाँ, तई हम जाते कुछ काम से। ठीक है, जा। बहुत अर्जेंट हो। ठीक है, जा। चला। जब सुना तब तोहार अर्जेंट ही रहाला। हे अम्मा, माना चाहे जिन माना, बबुआ सही ना हो। सही नहीं, रोज रात भर बतियावले दीदी, हम ओन बाहरे सुतल ओई मड़ैया। ये खुदा काहे ना बताओ तू हमरा? हमर धमकिया। तो बताई कि का करे, के का करी ओकर? काहे ना करी अम्मा? मटक के चली गई। के जिंदगी खराब करबू? अब तो सुनलू कुछ कइलू है। केहू के जिंदगी खराब। अच्छा, देखा, घर में खाऊ ना। डांटक भल है, भगल है। केहू के जिंदगी खराब करबू? अब तो सियान है नहीं कि ना चली गोजी डंडा मारी। सियान नान तो पावे, लड़का के लिए मेहरारू रखा था, हम सियान नान लड़का है। जैसे कि सियान होई गयल, तब उ मारे लाए है। मदारी के बात तो मान सके ना। मनिहा ना, लाते के देवता, बाते के लेवता, दाते से नाम कैसे खाला हो? बात, लाते के देवता, बाते से ना मानता। उ लाते के देवता है। अम्मा, जब हम ना पसंद, काहे जबरदस्ती बियाह करो? जिंदगी तेका खराब हो। अरे बहनी, हम कहती तब देखे गल रहत मंदिरवा में, तब कहलो तो हमार बियाह जिन करा। हम ना कइले होई। हमसे नाम गाम कुल पूछे। अब 2-3 लाख रुपया लगाए, रकम पाती कुल अबे तना। अब उ मनिहे दुल्हन संतोष करा। संतोष करा, तोहरे माना कि उनकर आजा पुरखा आई के तोहार गोड़ धरिया, उनकर कवन बुनियाद हो? चला ठीक है। चला भाई, जवानी हो भाई, उड़ा थन ना भगवती ले जा, उड़ लेवाई जा, आ इहाँ अन्हा मौती आए। बतावा, ओकरे घरवा कुल सुन लेहे बाएन। अब हमरे डर लगत, कुल मिला चाचा रात के आवन, हमरे डर लगत बा। आ कौनो आ गए त हमार तक जीव हुकुर पुकुर कइले बा, कत्ता हमें कुछ मारा गरियावा न लगावन हमें। अब तो गलती से कही देले भाई, उन्हें फोना के भगवती माई ले जा, नाका नाका मोबाइल अपने लगवा धइले रही। हाँ? तो हो ये बतावा, तू फोन कइले रहलू का तू? अरे तोहरे घरे तोहर माई बहिन कुल सुन लेही हो। माई बहिन ना रहली। ये रहल त? हमार मेहररुआ रहल और भौजी रहल और माई रहल। और ई बतावा का का कहलू, कुछ कहले बना ना हो ज्यादा? का हम कुछ कहले ना है, बस ये तो गरियावत रहे, गजर गजर आवत का। अरे तू गरियावत रहलू, कुल वहाँ सुन लेल बाइन, अब का होई का नहीं? अब तू हाँ? संभारा, एके बात कही। का बोला? मड़ई में लिया जात रहला, दू एक हफ्ता बाद आइला, हमरे लड़का होई। लड़का होई क्या? हाँ। अरे का पगलाइल है उ? सच्चो कहत। हाँ, झूठ बोलत है उ। केहू कसम खियाइला। हम लड़का फड़का होए खाओ। अब सुना, अब आजू से हमार तोहार मुलाकात अब न होई। काहे के लड़का हैं? होआ देहला डाल के, अब कैसे कहा तक ना होई? डाल के होआ देहला? ओहरा के। अरे तू का बकबकात छे हुआ है? मतलब का? हमसे ना मतलब, तू जा। नहीं, हम कैसे ना मतलब? नहीं, आज ई ना, चले डीएनए टेस्ट कराई था। डीएनए? हाँ, ई कैसन का करता तू हमरे संगे? हाँ? ई कैसन करता तू हो? हम देखा, एक चीज बताई दे, अब हमार हो कि केकर हो, तू जाना। ई ना चला, तू डीएनए टेस्ट करा, मजा मारत के तू रहला, अब टेस्ट करवाई, हाँ, दहिजरू नाती, अब तो हम सब जान गए, तो अब हाँ, दूसरे कहबा, हाँ? का बताई, तू हमें फंसावत यहू, हैं? हम तो फंसावत ना है, समझला? अब तू आपन देखा, हम आपन देख। नाही, हम ना देखब। काहे नहीं? ई तो हमें दवाई दर्पण लिया के करावा, और ई तो हमें अपने मेहर बनाए के रखा, ओके छोड़ा। ओके छोड़ा? हाँ, तब का, ओके अरे पागल बाऊ, तो गांव देश समाज बिया गिलियाल बा, ओके कैसे छोड़ा? काहे के? हाँ, हमें बस मजा मारत के निक लगल, आ सजा के भोगी? हाँ? तो मजा मारत के का, हम ही के मजा मारत के निक लगल का? हाँ, तब का? हाँ? तू मजा मारवाउलू तब हम मारे। हाँ। हमारो मन कौन गलती है? जा, अच्छा, अपन काम करा। हमारी कहीं आजू के बाद आऊ जी। आई, बिल्कुल आई। कैसे ना आई? हाँ? हम तोरे माई बहनी से कहब। ता लड़का में जन्मा दे, लड़का होए के हमरे। अच्छा, चला देखा, माई बहनी से गाँव भर हल्ला जिन करा। हम सबसे जाके कही। नहीं, नहीं। हाँ। तू हल्ला जिन। गाँव देश से काबू ना। हाँ। जा, हमार जौन करे खो कर दे। हैं? बोला। बोला हो। अरे। तू तो चले काफी करता। हमें। अरे। लड़का हवा देला। हाँ, तू कहा था इसमें ते? हाँ, माता के लूटू यहाँ से। हाँ? अरे, पर। आवा, आवा, तो फुकरे से चल थे तोरे माई बहनी के लगे। चल थे ना, पूछा थे तोरे माई बहनी से कि तहार लड़कवा ले वही निक लगत रहल। हमें लड़का हवा जा सब हमें छोड़ा था। हम कौनो वाली गाँव जैसे से मुँह देखाए चला था ना हम। बतावा, आज तक के न हम का का कह दे है, का का बोल दे है, लेकिन हमार करेजा, हमार रानी कबो हमें कुछ ना कहली। हैं? बतावा ला, देखा कितना दिन भर खटत खटत सूत गई है, हैं? हमें अब क्षमा कर दे तू। का भैया? हम तोहार हदखा इज्जत भाव ना करे, हाँ? तोहे दुरदुराए, तोहे मारे गरियाए, लेकिन आज हमार आँख खुल गई। बतिया का? ये दुनिया में केहू केहू का ना हो, हैं? जेके माई बाप हाथ धरौलन, बाँह धरौलन, उहे आपन हो। उ तो हइये। हैं? आज हम सोची कि उन हम्मे ज्यादा मानत थी, उन हम्मे ज्यादा मानत थे, ई सब बेकार चीज हो। देखा, आपन मेहरारू, आपन आदमी जो मतलब सब कुछ चला रहा, दूसर कोई रहा, हमार पार हो जाई, जो आपन माई बाप शादी बियाह कइले रहा, वही पार लगावा। ना, ना, सही कहत हो। ए देखा, आउ जो ना पुजवा हो, हाँ। अरे, हमरे ऊपर आरोप लगावत हो। के था का? तू मांगू जी, कहला कि उनके पेटे में बाहर लड़का। ए, काहे बदे? आ? कैसे तू हमरे पति के तू छुआ तो काहे तोरे हिम्मत कैसे बढ़ी है? ना, तोरे आदमी के जन्मल लड़का हमारे पेटे में। कैसे तो भीती का पात फेंका? कैसे अरे, वही मड़ई में लेहे रहन तब तू देहलू तब लेहलन, तू देहलू तब लेहलन, बस बात खत्म। काहे के कैले त हम जाती 100 नंबर बोला। जा तू बोलावा, हाँ, जा। इधर रखा कोई ना। तोहार भतार रहते तोहर कैसे हिम्मत पड़ के तू दूसरे तोरे बहिनी शरम ना लगा लाज ना लगला? ओकरे मेहर रहते हो तू दूसरों आगे कैसे डाक के अइलू? अखिया फूटल रहा? ए देखा हो, ये हमसे जबरी करवौले थे। ई ना, जबरदस्ती तो कहला कि ए, कहीं आवत है, आवत है। छुआ मत। ए, देखा है, ऐसा हाथ ए। है। टूट जाई, हाथ लगाई। ए, सुना, एक मिनट बात सुना, मान। हाँ। समझावत जा भाई। समझाए में बबुआ कहूँ बहुत बड़ा गलती करे हैं। गलती कैले है, हम तो कहा हम ई बहिनिया समझदार लौकत है। तू इतना हमें इनके तो देख के हमें गुस्सा बरता, मतलब हम का बताई। तू बबुआ से बात देखा, हम तो बता दे, हम सुना, तो एक काम बहिनी देखा, तोरे पहले भतार हो, तू बिना एक खड़िया तोड़ दे जब का तो हम लोग, हाँ? अरे माई हो। फुला गए माई हो, वार्ड जीत के आई रे, माई नहीं है। अच्छा। तो ई बतावा, का कारण हमारे घरे चली आई तू? हाँ? ई ना कहीं ना आई, हाँ? इनका ठोर ना बहुत गलती है। कुछ ले दे के मामला हल धल कैला और ज्यादा अथुआ करबो तो अच्छा, पहले ए, तू छोड़ के यार, पहले ई बतावा, तोरे शरम ना लगल है? हाँ? तोरे पहले भतार रहल, बिना भतारे तो रहलू ना, चला कुंवार रहलू, रख ली। अरे बहिनी, हमें ना सब दिना से राखे रहे। हाँ? कितना दिन से रखले रहू? आ, सब दिना से राखे रहे, पेट फूल गल, का करी हम? पेट फूल गल, पेट फूल गल, ना सोचो, अपने भतरा के हम का मुंह देखाई? गाँव पुर के लगाई हो तू, हाँ? डराई हो तू। तोरा कुछ लगा है चाहे जिन लगा, हम अम्मा के बोला, "ए अम्मा, यहाँ मत आ।" का रे? भाई देखा था छोटकी पतोह आ गेल एक ठे। छोटकी पतोह। अरे माई, कहाँ बैग वैग लेके जा, जा। यहाँ आवा के चीज बता, यहाँ आवा। का हो? 2-4-5 लाख रुपया रख ले हो? हाँ, रख ले हो? सुनत रहे हैं। तू का सुनबू? मुँह तो करिया करा देहन। का रे देवर। दादी बनावली हो। हाँ, दादी बनावले खाली पपियवा के, ई जौन दलित रहा। अरे का माई, कहूँ जौन हो। आज घरे कुर्सी जंगल में नवावत है ना। गलती हो गई माई, हाँ? अब ना गलती अब जो कमाई के भर, अरे कमाई का भरिया, है पैसा पकड़ा हो। देख, 3 लाख हो। पकड़ा पैसा और चुपचाप एकदम पतली गली पकड़ लू और दोबारा यार झांका मत। यार देखाऊ जी। और जब कहा तू केस उठा करेगा ना, उल्टा करी। हम कभो नहीं आई, जा। जवन कहा तू ना, जा, हम कभो नहीं आई। सुना, आओ, अपन फोनवा बंद कर, केकर आइ 100 नंबरिया का? हाँ। हाँ, तो तू 100 नंबर के फोन दे देलू तब? हाँ, जो, चला, ना, पहले हमार बतिया सुन ला। दोबारा ए रास्ते देखाओ मत, इना के पैसा पाए के तो दोबारा अगर आ गेलू ना, तो बिना कहले हमारे आदमी के जिंदगी से, लाइफ से, उनके सामने निकल जाओ। निकल जाए, ताका मत, हाँ, ताका चला मत। जा। आदमी ऊपर पर जा, 3 लाख रुपया के जा, तो पैसा का भूखा लगी, तो प्यार ना करिए, पैसा का भूखा सही कह दीदी, इनके समझ में ना आता। अरे, गलती हो गई अगर भाई। दूसर कौनो आदमी मेहरारू आती, कहती, "हमें पैसा न चाहिए, हमहू रहा।" हाँ, केतना समझावत रहे तो। पहले अपन फोन बंद करा। जा, तू जा, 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 चला, अच्छा, ठीक हो, अब ऐसन गलती ना हो। ठीक हो? बड़ा नगद कैला, आखिर देखा दुल्हन, चौपट कैले से ना। चौपट का नाश कर देने। हाँ, चला, ई मना कि केहू गाँव के देख लेता। जवन भल घर में मिली पोता के खलिया। अच्छा बहिनी, 3 लाख रुपया जवन गयल, 3 लाख में कुछ बनौले बिगड़ले होई के ना? उ तो बतिया सही बा कि का करबू, तोहरा बेटवा गलती बा, दूसरे गलती ना रहला। लड़किया जब मन के बाढ़ हो जाला तो घरे कुर्सी जंगले में ना अब अइलन हमर सोहरावत, हमर बाबू हऊ, सोना हऊ, करेजा हऊ। हाँ, फुकना कर। हाँ, तो जब कहाला अटकला तब लौकाला। जा, जा। जा, आज के बाद ऐसा कदम ना करिए यार। गलती का एहसास कर लेले हैं। अपना आदमी है ना, का चला दुल्हन, अब तोहार भले पैसा कौड़ी आज नहीं कल कमाई के फेर आई। तू समझदार हो ना, अगर दूसर के रह तो छोड़ के चल जाता, लेकिन तू समझदार हो, पढ़ल लिखल हो, तब तू रुक गइलू, ना तो तू खुदे चल जातू, कहतू हम ना रह। अगर एनहू से बेकार मिलत तब। नहीं, तू टेंशन, आखिर अइलन लाइनिया पर ना, अब माना जाना लगल, तब जाए। सांझ के सवेरे कुछ के नहीं, और उ जवानी ऐसन चीज है, ई उम्र समय ना, केहू कुछ कितना बड़ा गलती ना हो चले अम्मा। कितना बड़ा गलती ना, मेहरारू रहली ना, तो का जरूरी है? अरे, का करबू, उनकर पपवा मेहरारू रहल ना। सुना तो। शुरू से रख ले रहे। अब जा, तब का करबू, चला देखी कहाँ गए ना, खाना पानी दे दे। जा, माना जान, जा कर दे बहिनी।